और स्वामीनाथ पांडे का ई समझो कि संस्कृत, अंग्रेजी, बंगला, अवधी, भोजपुरी और ओकरे अलावा जौन और उर्दू आवत रही और ओकरे अलावा जौन उनके सबसे बड़ी बात रही, जौन हम बहुत बाद में जानी पाएन कि उन्हें ग्रीक भाषा आवत रही। और वह पढ़े गए जादवपुर यूनिवर्सिटी बंगाल में, और जादवपुर से पीएचडी किहिन ग्रीक साहित्य पे, ग्रीक और संस्कृत साहित्य के तुलना कई के। स्वामीनाथ पांडे के अंग्रेजी में किताब, हिंदी में किताब, बंगला में किताब, और एक किताब जौन वह अंग्रेजी में लिखिन, हमें केहू फोन कराइन केहू से कि कहि दियो कि एके जौन कितबिया के किनारे लिखा जात है, ऊ मधुकर लिख दें। तो हम कहा कि ई बताओ कि न हम आपके जितना पढ़ा लिखा, न हमें कोनो ग्रीक साहित्य के अनुभव, न हम संस्कृत के इतना बड़ा विद्वान, तो हम कौन ओमा भूमिका इसका लिख देब? तो कहिन, देखो, अगर तू न लिखबो तो किताब न छपी। और मजबूरी में हमें वह किताब के भूमिका और ब्लर्ब लिखे के पड़ा।